का रे फुलकुमरिया? हाँ। ओकरे घर चला जाई तो लागत है कुछ ज्यादा मिली। ज्यादा कहा तो? हाँ। चार न दे तो। अरे हम तो भाई का उघार देबै। उघार कहा तो? हाँ। हम ही में तो ठास लेबै। ठासे नहीं बाटे। तब का करे? थोड़ा मनोरंजन करे बाटे उनके घरे पहुँच के। मनोरंजन का तो पैसा चाही, पैसा। हाँ, तो रोकड़ा। पैसा रोकड़ा मिले के चाही। चल। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। बिलान दसवा, ऐसे बैठा का करत ही रे? अरे सार, दुआरवा देखो कवन परपंच हुआ था, कुल नाचत गावत है, के जानी कौन आए है, जा देख। अरे हम ध्यान करत रहेन यार, तू हमार ध्यान भंग कइ दिहो। कवन ध्यान करत? ये कवन आवाज आवत है हो? पता नहीं कवन नाचत हैं दुआरवा पर। जा देख तो। अब हम अकेले ना जाते। चल, हम चलो, साथ में चलो। हाँ। मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागा हो। लड़के ना बच्चे का? फुलवा के अरे छोड़बा यार। मनवा में आस लागल हो। चुप हुआ, ए दीदी, बताओ, बताओ। तोहरे लड़कवा के लड़का भय है, उसी के खुशी में हम लोग आई हूँ। अरे, हमरे लड़को मुसरी के बच्चा नहीं भवा है लड़का। अरे, भवा है, ललना लाल होइहैं, फुलवा के मनवा में आस लागल हो। ला बाबू को दियो, बहुत देर हुआ था, अब हमरे को अरे, जब लड़का न बाला तब काव दी, वैसे झूठा धरा है, ले लियो बच्चा ला। अरे, लड़का भवा है, कैसा झूठ बोलता, देखो, देखो, झूठ बोलता है। तोहरे लड़कवा के बाबू। हमरे लड़कवा के? हाँ। अरे, अब है लड़कवा सदिये नहीं हमार भतीजवा अबहीं बहुत छोट है। अब है सदिये नहीं भवा। अरे तो लड़कवा का अपने नैहरे भेज दिए, वही नतिया अब ये कहाँ रही? इनका कौन काम रहा हो? ये कहाँ रहे? हम आ गए ना देखे खातिर, यही सब दुनिया भर के गाना गावत रहेन, तो सोवत रहेन, तो हम निदिया खुली गवा। निदिया खुली गवा, तब तोहूँ गाओ। ला बाबू दियो, ला बाबू दियर ना करो। 51,000 दियो। थोड़ा सा दिमाग खराब किया। 51,000 से कम नहीं लीजिए। 51,000? हाँ। कैसे 51,000? तोहरे अरे तो पता गलत नहीं। अरे देबो क्यों घारी? देखा तो, अरे शर्म करो, वही बिटिया ही भाई है, तू मने का उघरबो? शर्म हो तो छक्का रहित आज हम। तब मने तोहरे गलत जगह चला आयो। गलत जगह नहीं बाबू, अरे ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो, ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक। ई कौन बात है भाई? कहाँ है वो? ये तू क्या हो बाबू? कौन है? ये लड़का। आजा। यही के आ चिकने, आ, आ, अरे रुका, रुका। अरे चिकने, आ, आ, अरे बतिया सुन लियो। का? यह लड़कवा हुआ है हमार। अब है एकरे कहाँ का लड़का बाला तो अपने को पहले का नैहरे भेज दिया हुई। अरे, दाढ़ी है नहीं। दाढ़ी मोछ दिख रहा है, हाँ। चिकने को गलत साबित कर रहे हो। मटका ना ज्यादा हमसे। सांसत है यार। अब सांसत है ही है। का कर? जुग जुग जिया से ललना भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं, अब ये जो फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ला बाबू, दियर ना करो, 51,000 दियो। दियो। फोन आता पप्पा। फोन और फक्कड़ हिम खटका है जी, उके तू फोन में बाझा हो। ए भैया, ए। ला बाबू, 51,000 दियो, नहीं तो कहो उघारी। थोड़ा मुँह नाच ली। फक सारे नहीं के। ई काहे नाचे कहा थे हो, देख का है। चूतिया बा। आजा, आजा बाबू, आजा। आजा, आजा, तोहरे से तो चाहता है कि हमरे खानदानी में नचाओ ले जाओ। तोरा मन कहा थे ना। ए। अरे, तो नाच लिया दियो ना। तू सार नच, तू छक्का हुआ? छक्का हो सार। ए, छक्का ना कहो का बताई दी थे, नहीं बहुत बुरा हो जाए तोहरे सबके लिए। तो तोहरे क्या हुआ? छक्का तो हुआ। तो का हमरे सब इंसान होई ना? हाँ, तो इंसान हो बाबू, जाओ, गलत इन्फॉर्मेशन मिल गई, नहीं, गलत नहीं मिला। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ए, चिकने, गलत नहीं बोलने का। ए चिकने, चल निकाल, चल, चल चिकने निकाल। ये कहाँ चिकना है यार? यार, का बताई इन्हें सबका यार। दे दो बप्पा जाए। दे दो कुछ। हाँ, क्या ना दीदी, तू काहे इतना शांत बैठी हूँ घरा? हे बाबू ना। अरे यार, गंधात है यार। यह मेर ना करो, यह मेर ना करो। निकालो बाबू, निकालो। भारत का है जो निकालो ना तो बा हम देखाए बप्पा अपन। अरे भैया, देखत हव यही सब। अरे बिलान सवा जैसे फूटी कांकर है। तब। ला, ला, निकाल, निकाल, नहीं तो अभी फिर हे भैया, नाक में देख डाल भगाओ तो बताई। हाँ, जीव के साथ साथ भाई का है। कै रुपया दे दी? 500 दे दियो। 51,000 से कम नाहीं लीन जाए, हमरे सब का बताए दी। अरे, कहाँ से 51,000 ले आई? कहाँ से ले आई? हाँ, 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 हाँ। काहे भैया के हमरे उघार के मनावत हो? झचकत है मुँह मोत मारा। हाँ। ए, ए, बहुत बदतमीज हो तोहरे से। ए दीदी, ए दीदी, ए दीदी, और ये सब ऐसा ना मानी है। हाँ। हमरे सब इनका और परेशान करो। तब दे हैं, कैसे ना दिया तो? इन्हें कुल का उचित दाम दे दियो, नहीं जइहे ना। चलो, हिसाब से दे दे अपने पे। कलूटा महाराज निकाले 51,000। 51,000 ना। 51,000 कौनो बात होत है यार? 51,000 ले तो ले, पहला तोहरे लड़का भवा है घर में। कहाँ लड़का? कहाँ लड़का है? लड़का का ननेवरे भेज दिया, हमें खबर मिला है। जा लड़का पकड़ लाओ तो। पता नहीं कौन सा दुश्मन घर के पता बताइ दे झूठ है यार। वही तो बताई थे दीदी। हे भैया। 2000 दे दे। हेलो, 2100 रुपया धइ लो। 2100 में ना हो पाई। 2100 में ना हो पाई। 51,000 को 2100 में बदल रहा। हेलो, धइ लो। गरीब मनई है ना। अरे नहीं, गाओ तुम, मैं नाचती हूँ। नच नच गावेली बहिनिया। ओह नो! चुप रहो बाबू, का ना तो 51,000 से कम नाहीं लीन जाई दीदी, का बताई दी था। कान पिराए लागे, हे। हेलो, हेलो, 5100। अरे छोड़ दे। हे, गाओ, इसके साथ नाचूंगी। बिटिया के हाथ ना लगायो। वो बिटिया है। हाँ। अरे तो हमरो सब अर्धनारी हन, आओ नाचा जाए। अरे अर्धनारी। लड़का नाचेगा। ये पक्का हरामी है सार। ई सार काहे नाचत, उनके साथ सौखियात है हो? गोबरे चुप्पे बैठा रहे, उठेउ ना। तो का करी जब हिंचत है तब? क्या हिंचत है? हिंचे दियो। बाबू, 51,000 देबो कि शुरू करी कहा? अरे रुको बाबू, दी था यार। हे। दिया था, दिया था, दिया। ये भैंस बेचे रहन, 11,000 ले लो बाबू, अपना है। हाथ जोड़ी जाओ। चलो, ले दीदी, पकड़ो। हाँ। गिन लो, 11,000 है। ये कौन हुआ? अरे हमारे मेन सरदारी नहीं। हाय भैया। हाँ, ठीक। चलो, दूधो ना पूतो फलो, भगवान तुका जियत रखो। नाची नाची गावेली बहिनिया। डीएम होई भैया। डीएम होई, डीएम। हाँ, हाँ, पैदा भवे नहीं करा, डीएम होई। चलो, चलो, दीदी, चलो। Follow me. चिकने। बाय। ई सार लबर लबर वही तरफ करत है, हरामी सार। ये करना चाहिए, कौन जरूरत रहा? वो हरामी है, पक्का हरामी है साला। तो का करे जब कोई, हाँ। नोचे बा। एकर सारे के इच्छा कहत रहा होई नाचे का, अंदर से। समूह नाच लिहन। हल्का सा तू नाच लियो। मने सार नाक कटैबो, हमरे सबका है। छक्का के साथे नाचा जाता सार। अच्छा, ठीक। सार भतीजा पैदा हुआ रहे, पकड़ मिरुआर दी चला जाते तो ठीक रहा। अब रहा दो चाचा, इन्हें ना बोलो। चाचा, चाचा करत थियो। हरामी है साला। पैसा चला गया फालतू पक्का हरामी है। तब क्या जनावा? अब क्या जान नहीं मिला, पता करो। बताई दी। अब एक काम करो। 11,000 रहा, सोचन हा कौनो काम में लगा देबे, गए। चलो ठीक है, का करबो, चली घरे अब, अब झंखे नाई बरात। अब का झंखे बराई? भैया, आय? हम कहित है ना कि लोग का खेतवा परती असो छोड़ दिया जाए। वो है बहुत, बहुत गन्ना उखड़ी, और जमीनिया जौन है उपजाऊ नाई रहि गवा। हम तो कहना गंजी बैठा दिया जाए। वो ठीक है, गंजिया बैठा ले, वो का जौन डगठलवा सड़ जाई, बस खाद बन जाई। खाद बन जाई, और तराला खन के बेच लियो। हाँ। अरे भर्ती भाड़ा है नहीं, तब का करबो? कुछ ना कुछ करही पड़ी भाई। वही चीज है ना। तो 10-11 हजार रहा चक्का ले। और अरे, जय राम, जय राम। बैठे जाए, बैठे। बैठो, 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 बैठो। और का हाल चाल? बढ़िया है, अपने हाल कहो। अच्छा, अच्छा। तब कहाँ रहे हो? ऐसे चला आए ना, एक ठो काम रहा, कहीं शादी वादी। घर का हाल चाल ठीक है? सब ठीक ठाक। बहनी नाई लायो? अरे, वो हम यही रास्ते में आए ना, तू भाई देखे बस, ऐसे हम कहा चलिए, एक दूसरे से है कह दी। कौन सनेसा रहा? अरे, ये लड़को बियाह हो ना करबो? करा जाए। तो करबे करब। अब ये सोही तो करे। हाँ? अरे, वो फिटियान ना तहीं ठीक ठाक रहा, तो हम कहा, ठीक है, बताई भाई, तो वही ले आए ना। तो दहेज होते हैं? अरे, भरपूर हो। हाँ। हाँ, तब तो कई डारब हम। नहीं, काला थार लेबे। आय? काला थार। नहीं, सबे थार दे पाई भैया। नहीं, नहीं, दे हैं, लेकिन थरवा न दे पाई हैं भाई। पहले ये खुश रहो, खुश रहो भैया। बैठ रे, बैठ रे, बैठ, बैठ। ठीक है। पानी वानी पियो? हाँ, पियन पानी वानी। कब पीन पानी? अरे पियन हो वही। अरे हम लोग सुन रहे पी के आए, जगह जगह होटल है, अंगूर अंगूर पर तब बने, कमन जरूरी है? रिश्तेदार हो, कम से कम लायक पानी। अरे सब ठीक है, पानी वानी हम ना रही ना तो तोरे सब कुछ कहीं ना पाइबो। तो और बढ़िया है, खेती बाड़ी। हाँ, तो जैसे खानदानिया ठीक है? अरे खानदान। लड़कियां का करत थी? लड़कियां पढ़त थी। कहाँ पढ़त थी? अरे लखनऊ में यहाँ। लखनऊ पढ़त थी? तब। बहुत नीक मेहरारू पैबे। तोरे बियाह के बात होत है रे। हम ना करब अबही। अरे सार मारा तमाचा। अरे बहुत ठीक ठाक रही यार, देखे ना हम, बहुत बढ़िया है घर द्वार और मतलब या बिटिया आएगी, बिटिया आएगी। और डिलिया लंबा है। अरे डिलिया ऐसे तो खड़ी ठीक ठाक है, तंदुरुस्त थी। अच्छा, अच्छा। हाँ। या भैया डीले ही। अबही हम ना शादी वादी करब। असल बात देखो, हमरे सब लंबा लंबा हन। और अगर छोटुआ डील के लाए तो हैरान नहीं वही माँ। मतलब डील बहुत सही है। हाँ, तब डील बड़े चाहिए। बढ़िया है। तब जैसे हम्मे देखो कुछ ना है, हम लड़की देखे ना आई बे। अच्छा। हमही मालिक हन घर के, पूछ लियो। तब ठीक है। हमके झाटू होई, हमसे कुछ पूछबे जब सारे मारत तमाचा मुँह मेरे बप्पा शादी कर दी ना। फाजिल बात ना किहो, जस बप्पा, जस इन्हों बप्पा जानो। हमरे सबका शादी ना जानो। हमरे सबका शादी भय रहा, हमरे देखे गए ना? नहीं गए ना। बप्पा जवन कह गया रहा, उहे मान लिया ना। हाँ। हाँ, चाचा, पैंच ना पेलो। टिपी टिपी न कर रे। तै बैठ। सुनो। बीच में पैंच ना पेलो, एको जने बोले ना कुछ बात। हम तय तमाम। हाँ। ठीक ठाक। सुनो, हम बताई। और का कैलो भैया बिगाड़ू, और नाई तो ई फेंकू लड़किया, सुनो, लड़किया हमें 18-20 चल जाई। हाँ, बस तो दहेजवा जौन कही तो का फिक्स करवाई दियो। तो दहेजवा एक ठो काला थार दे दिए। हाँ। हाँ, और यही का चैन अंगूठी दे दिए, और 3 लाख रुपया नगद दे दिए। कहो। अरे, तीन देहे चाहे दुइये देहे, कवन? हमार कुल मिला के थार, अंगूठी, ओकर कुल के गार ना मारे, हम अबे सदिया ना करब। अरे सार, तो अपने मन कहो, कब करबो? तू बूढ़ हो जाबो तब करबो सार। कब करबो? समझो बतिया, हम अबे ना करब। बतिया हम समझे है। कर सदिया। खाना पानी आई बनाई, और जौन है हर चीज के सुविधा हो जाए, बना, तो बना, काहे लमलमान हो? बिटिया कब तक खाना बनाई हमार? नाही भाई, हम पढ़ लिख के हुआँ डीएम उएम बन जा तब करब। अरे डीएम ना है, तू कटहर बन जाबो। जौन पढ़त हम जानी थे, कौन में पढ़त है, तू ना जानत हो? जानी थे, खूब फायदा जानी थे, मगर अब का करे, काहे पैसा फूक के कौन फायदा? अरे, थोड़ा पैसा हम ओकरे में लगा देबो तो उ डीएम बन जाई। हाँ, ओकरे में लगा दिया, हाँ, ओकरे में लगा दिया भाई। हाँ। अरे, हम 2 बीघा बेच लगा दिया, अरे, बहुत। बहुत पढ़े में आगे ही। आपन हिस्सा ना, तू आपन। हिस्सा वाली बात कह दे तो मिलान जात तो टूट जात है। उ नाय कही था, जैसे बेचबो तो अपने तो बेचबो। काहे तोहरो बिकाई? अच्छा ठीक है, बेच हाँ। बस, कौनो बात ना है भाई, जैसे अरे जब वो डीएम हो जाए तो फिर लिखा ली हो। हाँ। वो डीएम हो जाए तो वहाँ पैसा आवे लागे सर। अरे यार, तब सदिया ना करे तो डीएम, डीएम। अरे तो मारी डारो तू का। मर जाबो सार। एक बात जाने रहो साले। शादी नहीं करी सार, मेरे थार चला जाए हाथ का। अरे जिंदगी में सोचे रहा था, था का? चलत है। चार भट्ठा? तब? हो देखो, चार ठो भट्ठा चलत हो करे। चार भट्ठा चलत है। घर बनवावे के ईटा के व्यवस्था ना हो पावत है, ईटा आ जाई वहीं। वहीं आ जाई। हमारे अगर भाई शादी करियो तो हम नसिया उसिया काट लियो। देखा था, समझा ले ना, ना पटक दे मर जाई हम भैया। रहा दे बप्पा, हाँ। करी के सन ना करी सारी। फांसी लगाइबो सार तू, नस कटबो। अरे बहुत नीक बिटिया है यार, जब यार तोरे सब कोनो बतिया ना समझा था तो का बताई हुआ? नहीं तो कवन बात है, तू बताओ। सुनाओ, सुनाओ, हम बताई थे, तू जाओ तो तमाम कह लियो। हाँ। ये काम सारे घर में बंद करे रहा, कहूँ जाए ना दिया जाइए। बस। और ले जाए जबरदस्ती करवाए, थरवा ले, अब ना रखिए तो जेल हो जाए सारे, मारा जाए। तो का ठीक है भैया, हम चली थे, तो समझ लियो, हाँ। तो जो सोई तो समझा है। पक्का बात। समझा है। हाँ। हाँ, हमें दुविधा ना है कोनो चीज की। हाँ, हम करब शादी। करब। जय। हाँ, जय राम, जय राम। जय। गोड़ पकड़ लियो। अब पकड़ब, अब इनका गोड़ पकड़ब अब। नमस्ते फूफा। नमस्ते, नमस्ते। चली जाओ, मुरहा है, बहुत मुरहा। करो शादी, हम सुहाग रात एक दिन कमरो में न जाओ। अरे जाबो के सतना सार। काहे न जाबो कमरो? कैसे न जाबो? के जाई? के जाई? के जाई? के जाई? के जाई? हम जाओ। हाँ, तू जाबो, तहार हुआँ काम नहीं करत। अब नाई कुछ रह गया बिलांदा। अब का रह गया? हाँ। लाज लिहाज ना है। देखो तो कौन बात कह दिन खड़े। हम जाए करे तै का गुटुर गुटुर सुनत थी ऐसी? चल ले भैया। भैया लो मार बैठू बस उलट जाओ। सबके सब साले अश्लील है हो। हाँ। ये सब कौनो बात माने ना है हुआँ। हथियार हमरे हइये ना है। अब कैसे हम कैसे काऊ कही? आज तक छुपाए रह गए। अब शादी करी है तो हम का करब? कौन मतलब है शादी करे फोकट में? का करी, हमरे को समझ में ना आवत है। वही दिना वही कुल छक्कवा आए रहे, उन्हीं कुल से ना होला संपर्क करी, हमहू भर्ती हो जाई। हाँ, अब जाइत है, बताइत है। ये दीदी। हाँ। एक जगह ही बारात आवा बाटे। अच्छा। और अच्छे खानदान में बारात आवा, में ढेर नगद मिली इनाम। चलो। हैं? चलो जल्दी चलो, नहीं बरतिया चला जाई। और का हाल है? तू कहाँ रहे भैया? हमें पहचानो ना? पहचाने तो वही ना, रात मेरे घर आ गया ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब काम रहा तोहरे सबसे। कैसा काम रहा? तोहरे बिरादरी के हमहू होई। हाँ? हाँ। तब भाई तो वही थी ना। नाचत रही थी ना? हाँ, मना तो तोरे घर वाले का पता नहीं है? पता है, तो आए ना, वही सब हमार जबरदस्ती शादी करे थे, बताओ हम का करब? अरे, ई कैसा हो सकत है? हमें सबके होते हुए। शादी तहार ना हो पाई लाला हमार। हाँ। तू अब हमरे ग्रुप में आई जाओ। हाँ। हाँ। और काल तोरे घर से उठवाए ली कहा हम। हमें घर में बंद करे कहीं ना। बंद करे कहीं नहीं? हाँ। काल तोहरे सामने में एबे बाप के और तोहरे काका के सामने अगर ना उठाए लेके आए तो बताए वही तो लागे। कुछ नहीं कर पाएंगे कोई। दीदी, हाँ। दीदी, अब एका अपने ग्रुप में शामिल करो, तीन जने हो जावा जाए। हाँ। ये सही, सही कहू। इज्जत हाथ नहीं, जब तुम्हारा ऐसा कर देंगे तब जब करना होगा करना। हाँ। हमरो हो जाए बड़ा। हाँ। चलो तू घरे जा, घरे जाओ, अभी हमरे जाए थे बराती में यहाँ, और कल सुबह आएंगे। हाँ। हाँ, अब जाओ। जाओ, निधड़क रहो, निधड़क। ठीक है, जाओ। जाओ, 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 जाओ। चलो दीदी। बंद कर दिया ना ससुर कहीं। बहुत बढ़िया। नहीं मानत रहा हो। हाँ, एक काम करो, उनसे पौनहा से जल्दी बात कर लियो। ढाई के दिन परसों का। हाँ। ए चिकने, अपने लड़का का बुला, अपने लड़का का। लड़का का बुला। लड़के यार निहायत बकचोद हो। बकचोद क्यों है रे, बकचोद क्यों है? खाली हमारे घर में आए हो तोहरे लोग। तोहरे घर नहीं पाया, पहले अपने लड़का का बुला। लड़का का करता? अरे, ऐसा कौन बात है? देखा था यार, भाई, का रे लड़का पैदा भय, ओकर अरे, पैसा बुलाओ ना मोरे राजा, बुलाओ। लड़का के हम नाहीं बुलाए पाए, लड़का गवा है काम से। अरे, बुलाओ, सब कुछ काम बात है, बुलाओ। देखा था यार। मेहरा तो हमसे। ए, फाड़ लेगा। ए, लेगा। हम खोल दिया, धोते होते तोहार। हे, दिमाग खराब है तोहार, बेइज्जती। हमार खोपड़ी सनकत जाता बिलाल। तो खुदे खोला चाहत है। अरे, चिकने, बुलाओ ना। ले, खोल दे, ले। देखाओ। ले। बेशरम होत है। ले। ले, हमार खोल दे, ले, ले, ले। तो चाहता है खोल दे। सो तो ही घत हुई का तोहार खोल दी। नहीं तो बुला अपने लड़का, बुला। ये तेरे पास है। ओ गोबरा! तेरे पास ऐसा नहीं। गोबरा! ओ गोबरा! कहाँ है सारे, आओ। गोबरा वाला कौन मसला पड़ बैठल रहनी केरा के थाम पर बलराम जी, बैठल रहनी केरा के थाम पर, बैठल रहनी केरा के थाम पर बलराम जी, बैठल रहनी केरा के थाम पर, बैठल रहनी केरा के थाम पर बलराम जी, बैठल रहनी केरा। ए, ए, वो हमारे बिरादरी के हुए। चुप, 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 चुप। वो हमारे बिरादरी के हुए। हमारी बिरादरी का है। चल, अरे, बिरादरी, हमारे बिरादरी को पूछ लो। अरे, हमार लड़का हो भैया, अरे, बिरादरी नहीं हुए। हमारे बिरादरी, चल ले हमरे साथे, चल। अगर शादी ब्याह पे है, तोहर तो काम हो पर हमारे बिरादरी को पूछ ले। ए, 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 हाँ, छोड़। बगल हो। पूछो से, पूछो। हे गोबरे, ऐसे आओ, बैठो। ए, बैठ के बात करो पहले, बैठो। तो बात नहीं करना। काहे? काहे रोका तो जाए नहीं देते, तो ओकर जाए के मन हाँ, दीदी कहती तब जाए जो हम तो जा पाए। कहाँ, कहाँ जा? नहीं, सबके साथ है। वो हमरे बिरादरी को है। ताली बजाइबे। हाँ। ये अरे हमारी गोबरे, नाक काटे में लाग हो तू। जब कही था, जब तोहरे अब वही, वही जो जिंदगी में ना भाई, भाई। अब वो होबे करी। ई सार, मने ओकर मन कैसे कह दी तो ऐसे जाए क्या? हम बताए ली थे। बैठा, बैठा, तब देखे हो रहा। देखे ना, मिर्चा घर रहा। फिर बदियम? अब बदियम कहाँ चेक किए? हमको बदियम चेक करा एकर था। सारे लेके ही लागे चेक के पीछे तो बताई। लाओ। जा सारे। ना, हम तो यही दिखाई दी। नहीं। हम तो वही बिरादरी को हाँ, दिखाई दे, दिखाई दे। चुप सार। देखा जा तो बिलान दास। नाक कट गए। का बताई हालत? कट गए नाक। अरे बैठल रहने केरा के थाम जी, बैठल रहने केरा के थाम पर। यही दिन बैठल रहने केरा के थाम पर बलराम जी। सारे हरामी। यही दिन बाकी रह गया, देखे। अब का करी? अब का करी बताओ, जब कहा था खोल दिखाई दी समनवा तब। आए हो मेरी जिंदगी में तुम भैया ना, हम चला जाए घर छोड़ के। तुम प्यार, प्यार नहीं, नहीं, चुप हो सारे, चुप हो। आए हो मेरी जिंदगी में तुम बाहर। अरे, ना पैदा हुआ, ठीक है, मगर ये यार, हमरा बिरादरी के हाथ उठाए दो ना, तो तोड़ के हथवा के अंदर का है। सुनो। अभी हम छोड़ ना, छोड़। हम बताई, ये करे सारे के नाई हुई। उ चुन्ना काटत है, उ चीजिया देख के कि हमहू करी। यह मतलब नच नहीं हुआ घास। तब? तो जाए दो बप्पा, काहे के? ये अरे, काहे इतना आदमादी? मारो एक चप्पल उठाए, खराब भाग, भाग, जा, भाग, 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 जा, भाग, तो वैसे जा, भाग, मारे जा, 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 भाग। दे दे, हमारे पास समझत है, लेकिन तोरे सब ना समझत हो। तो अच्छा बाबू, अब लेके जाइत है और अपन अपन ख्याल रखो। घटाए लियो, चलो, ले लियो, बड़वा। चलो, चलो। जा, जा, हरामी सारे बड़वा का रुआइली। पता नहीं कहाँ हरामी साला पैदा होइ गए। बहुत बेइज्जती भवा। अब कवन मुँह देखाइबे कि आए रहे उनके लड़कवा छक्का उठाए के लेके गए। तब का करबो, जब लड़कवा में कमी है तो हम तो लाख कोशिश करी, का करबो, कहाँ जान कवन मेर बच्चा हुआ ला ध्यान अस लइके आए रहे हुए कि हम मरि के कहाँ से लड़का ले आए कि छक्का होइ गए भाई पैदा के हो। अब भगवान जाने कि हम जानी। बताओ। अब पैदा भा रहा तब देखे ना हतने बड़ा रहा। हम सोचन बड़ा होई तो बाढ़ी। नाई बाढ़ा। उतना रह गए। अब लियो थार गवा, अब थार पाइबो? अब ओके थार के नाम ना लियो बिलान दास। बस, हम अब तो एक काम करो, मारे डालत है। एक काम करो, ओका सारे के जाई दियो, यही बिटिया बियाह कइ दियो, ये कुल धना दइ दिया जाई। अब का करबो? का करबो? हम निर्बंस हन। अब वही होते तो वंश बाढ़त आगे। अब ना अब वो सारो हमें निकल गए, अब के है मेरे सबके? हमार बियाह होता ही नहीं दूसर। तोहार का होई? तू हो तो सर यार, एक भगवान तू हो तो पैदा किहिन हा। गड़ी अब का करें, का करें, जीत बरम दे दिहिन हा। तब का करी जीत बरम? एक ना एक सबके पैंचे पियला है, तब वो गायब। तब का करी? हाँ। अब भगवान दे दिहिन वही मेरे उज्जर उज्जर पिठिया पेटवा। ऐसा जिंदगी भर कुल सिरिज संभाल के राखे रहन कि हमरे लड़के वाले होइहैं, जीहैं खइहैं आराम से, सब लोड़े मिल गवा 2 मिनट मा। हम ही नाहीं जान पाई, जब वो यही चौराहवा पे आया, ऐसे ऐसे के नाची गाई, वहीं चाय पानी पिए जाबो, कौन में लागी? अब लागे चाहे जौन मेर बिलांदा, हम तो भैया जहर माहुर खा ले मर जाब। एक काम करो। कौन काम करी? हम ओकरे फुफ्फा के लगे फोन मिलाइत है और उन्हें बुलाई, और एकर बिटिया के बियाह कइ दियो। हाँ, कह दो बेटा, कैंसिल। हाँ, एकर करवाई के। हाँ। अब बेच बाच के, और भाग चलो परदेस, एकर सारे मुँह ना देखे के पड़े ऐसी। अब वैसे कुल होबे करी। हाँ, नहीं जी ना पाई भाई। हम तो बिल्कुल नहीं जी पाई। तब हेलो, अरे फुफ्फा घरा चला आओ, लड़कवा कहे छक्का उठाए ले गए। नाहीं तो लौट के ना आओ, काम है, बहुत जरूरी काम है, आओ तो। यही लागे कह दो, आओ। यही लागे, जहाँ हो वहीं से सीधे उल्टा पाँव चलाओ। हाँ। आओ, आओ, आवत ही। आए ना आए भाई। आवत होइहैं भाई, फोनवा किहा रहेन, आवत होइहैं। बहुत फटका धरे हैं। आवाज आवाज गए रहा फिट। कहाँ? भैया, जय जय राम। जय राम, जय राम। जय राम। जय राम, जय राम। मारे लड़का नाक काट लिहिस, और काव कही? हाँ। हाँ। अभी ओका कैंसिल करवाई दियो। सुना है कुल कौन के सथा अरे, बताए ना कहाओ। हाँ, ओके कुल के नाव ना लियो बिल्कुल हमरे सामने। तो यही बिटिया का कुछ कहो रहा तो वही कह डारो ना, एक ठो देख हाँ, बतासा जो बिटी वाला। हाँ। हाँ। कहूँ आपन नीक घर देखो, बतासा और कह दी, देखे हन। और जवन दोनों मिला के हिस्सा है, कुल दे दिया बिटिया। अच्छा। हाँ। आपन ये दे दे है। हाँ, क्यों है नहीं तो और तू का कर? अरे हम चलबे हुआँ परदेसवा में रहबे तो कुछ रहबे नहीं करी तो का करा जाई? अरे हाँ, बात एक हिस्सा दे दिया, एक हिस्सा बेच के खावा जाए। हाँ, नहीं, बाद में दे दिहो। हाँ, बेचे खाए जौन बची, हाँ। जौन दे दिया। हाँ, हाँ, यह ठीक है परी। यह ठीक। तू आपन दे दिहो। काहे वह बतिया पेले है सारे? अरे अच्छा, ठीक। तोरे मन में बेईमानी है सारे, तब बते घूम घूम वह बात कहा थे। नमस्ते, नमस्ते। बिटिया, बैठा। बैठो। बैठ ले जाई, एक फोटोया खींच ली, एक ठो ले जाई, दिखाई दी लड़की को। व्हाट्सएप भेज देबे। हाँ, नहीं, खींच ले दियो। हाँ? ये तनी तगड़ी ही के मना करी। नहीं, मना अरे बिलांदाज, खींच ले दियो। लेकिन देखी तो लड़कवा। अरे हमरे दोनों भाई मिलके ओका नाजो से पालन है, एकदम नाजो से। ई नाजो का हुआ? खींच लिया। हुआ था। ई बियाह हुआ, हम ना जब कर। ये हो। ई का यार थपोड़ी लगा के काहे कहा थी? ये हो, वैसा ही हो बिगाड़ू। का बात है रे? हमार नहीं मन कहा शादी करे के, हम नहीं करे। काहे नहीं शादी करे के मन कहा थे? दुई जने भयो, दोनों जने कलजुग है पैदा भयो। मने वही बात नहीं। हर गए। और तू, तुहे के पकड़े? तुहे कौन दिक्कत है रे? जब कही तो नहीं करत तब का? हाय रे। ओए परी। करे ऐसा नहीं करबे। हाँ, चमकाए तोहरे ना होई। वो ऐसा कर जो बस होई गवा। करब तो नाहीं, चाहे जौन कही जो तोहरे को। बांध के करा दे, जबरदस्ती करा बौरान है भाई। हाँ। बौरान है ना। अरे ये संस्कार नहीं दे पाए अपने मन के लड़के बच्चे कई डारी भाई, जब बीचों मारपीट। अब का करी, दुई ठू बड़वा रहे, एक बिटिया एक बेटवा, तो के जाए रोज मारे पीटे, कहन अपने मन के खेले खाए। तो दिन दुपहरिया दौड़ रहा था, घर द्वार नहीं देखते हो तो तुहाँ का मालूम? अब ये पता नहीं कवन वही रहे तो वैसे, यही तो वैसे, अब कोई दिमाग नहीं हमार लागत है, का करी हम? तार करम हमार बियाह ना तय करे को, हम करब नहीं। बता दें, जहर खा के मरी जाब। अब देखो बिलांदा। भैया बिगाड़ू तू बताओ, आए कि ऐसा है, हाँ। ई ना चल पाई अब। वही गए तो ठीक है। अब बिटिया कहूँ अब ना शादी करबो, भाग बिलर जाए, तब तो बेइज्जत हो जाब हम। बेइज्जत हो जाबो कि इलाका में कहूँ मुँह दिखावे लायक नहीं रह जाबो। ना रह जाबो। एक काम कर रहे, तू जाओ और तू तय तमाम कह के और जवन डेट ओकर धरा रहा, वही दिन एकर डेट पर शादी करवाई थे। हाँ। देखे तो कैसे नहीं करी। वह ठीक है, वह ठीक। चाहे तू जाए खों जहर खाए मरी जाबो, जहर खाए, लेकिन तुहे करे के पड़ी। चाहे जौन खा लिए, जहर माहुर चाहे जौन खा लिए, हाँ। अपने घरा से हमरे दोनों मिला फुर्सत पाई जाई। तो हम ठीक है, हाँ। जाओ तो देखी था। बस, ठीक। हाँ, ठीक। वही डेट में कराओ। ठीक भैया। हाँ। जय राम। जाओ तू बताई। करबे कि नहीं करबे? नहीं करबे। बोल, कान पकड़ो के। करबे कि नहीं करबे कि नहीं? कबूल? आय? करबे कि नहीं? करबे कि नहीं? करबे। हाँ, तब ठीक। काहे वैसी कही नहीं करबे? करबे। हाँ, जाओ घर में जाओ। ऐसन शादी करब ना, मरी जाई है। हट। कुकरिन कहूँ का। बहुत हरामी हो तू साले। काहे? मने सार बिटिया हुए तब ये कौन शादी कराइबो? ये हम कौन शादी हो? हम ना कहना कह रहे कि ठोक बजाए के उन्हें मारी डारा। लड़का कहो कि ठोक बजाए फिर शादी करा जाई। हम इनके शादी बिना करे मानब ना है। हम उनके चाचा हुए, हमार बेइज्जती हुई। और हमार नहीं हुई। मारे लाज के होरे जब धसा जाइत है, खाना ना हजम होत है। सुनो, हम जाइत है, यही लागे खाना पीना का हम व्यवस्था ना करवाइबे। हम जाइत है, ओका लेबे एक ठो लाल लाल साड़ी, और आवे विदा कर ले जाए साथ। और कुछ नहीं। आखिर बिलान दसवा सारे दुनिया का कही दुई भाई हो हट्ठा कट्ठा ऐसे लाल साड़ी पहरे विदा कर देबो। दुनियावा दुनियावा हम ना जानते, तू चुप रहो। नाही बारात बुलाई। नाही बारात नहीं बुलाई भाई। हाँ। नहीं बुलाइबो बारात? हाँ, हम नहीं बुलाइबे बारात। तब का वैसे आओ, हथवा पकड़ाए जो ले जाए। हाँ, ले जाए। हाँ। ये लोग हमार शादी करिहैं, हम शादी होए ना देब आपन। जब हमरे कुछ हइये नहीं तो शादी हम काव करी? लागत बा उहे कदम उठावे के पड़ी जौन कदम गोबरा उठाइस है। लगाई तो फोन गोबरा के लगे। हेलो। हेलो। हाँ भैया, गोबर है? ला रे, दे रे, दे रे बाबा, दे। अच्छा सुन ले पहले बतिया हमार। हाँ दीदी। वो कहत हई ना। हाँ। बप्पा हमार शादी तय कइ दीन है। अरे तो हम का करी, शादी तय करी? अरे सुन तो, अरे पहले सुन तो। तोहनी मेर हमहू हई रे। बस। हाँ, हमहू तो लोगन के गोल में आवे चाहित है। तू दीदी छक्के नहीं हो? हाँ। काहे बड़ा दीदी? हाँ, सही महिया। अब ये लोगन हमें घर में बंद करे के कहिन है। ओ, धनिया पहले ना बताए, ना तो वही कमरा में नाचा जा दोनों जने, थप्पूरी बनाए बजाए। अब का कही, आओ कुल मिला रे, लेहे चलो हमहू कहिया। जब वो जबरदस्ती जैसा मार रहा, वो आएगा तो कोनो बात ना सुनी। कौन बात सुनबो, जब हमहू वैसे है, तो हम का करब शादी ब्याह कई के? तब ठीक है, तब तू रखो, तैयार रहे, हम आए थे ना। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक। बंद किहा हन आज। अब खाना आना बनावे वाले बावर्ची का जाए के पहले बातचीत कर लियो। हे बाबू, अपने पीबो का भतीजे के बुलाओ। बाप, बिला फंस गए ना, अब हम मर जाब, हम दाब दे नटैया, मर जा, दाब दे दूर। अब जहर खाए लिए एक बार, हे, कुछ ना बाकी। जब वो हमरे बिरादरी खोएगा तब काहे चिल्लात बाटे तोरे सबे? अरे बाप, अरे बाप रे। ऐसा हुआ तो ठीक है। सारे हम मार डारबा पति नहीं, हमने कहा। ये बताओ, ये बताओ, हमरे घर सार वही दसों दिन नाई भा सार का, देखो कौन हालत कैली। उहे तो देखे तो कौन हाल होइगा, देखो। ए, बैठ। अच्छा, ये बताओ सारे, तो जब गई रात एकदम फ्लैट रही, कुल कैसे होई गो रे? दवाई, दवाई बढ़ावा का। दवाई, दवाई बढ़ावा का हो, का मतलब है? अब हमरे घर के सार, नटियत चढ़ जाई सार। ए, बैठ तोरे दिन, बैठ, बिटिया के पहले बिटिया के बुलाओ, अपने बिटिया के बुलाओ। बिटिया के बुलाओ। अरे बिटिया का। ए, वैसे जा तो ताने रहा है। ए, भाई जान पाया? बिटिया के बुलाओ, बिटिया का बुलाओ। बुलाओ, बिटिया का बुलाओ। कौन है बिटिया के बुलाई? बिटिया के बुलाओ। अपने बिटिया के बुलाओ। इज्जत से हाँ, हाँ, गाना, गाना। लिया बैरन पिया को लिया, लिया बैरन पिया को लिया। का बच्चा? लिया बैरन। वाह, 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 थपोड़ी बजा। कोई रहे, दोनों भगवान के जानी के उन्हें नक्षत्र में पैदा कर दी ना। ये का है? वो हमरे बिरादरी खुआ है। हाँ। बिरादरी के की है? वो हमरे बिरादरी खुआ है। अब का कही? आखिर तुम्हारे बिरादरी खुआ तो एक लड़का, एक लड़की, यक्का एक ले जाओ, का तो छोड़ जाओ। नहीं, नहीं, नहीं। भाई साहब, देखो, बेशरम है साला यार। का? कौन बेशरम है? पकड़वावा था सार। का पकड़वावा था? वो है। काहे पकड़ा था तू? अरे सार, सन पाता हो तू, वका काहे पकड़वावत है वसे? हाँ, ए, चल ले। हाँ, हाँ, रे बाप, अब ना कुछ बाकी रह गया, बिहान दास। हे, का बता जाओ गुप्ता ही ले, चल फांस लेके आओ, जाओ गुप्ता ही से। हाँ, ले, खोल तो सब मर जाओ। ले, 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 दे। कुल सारे रंग ढंग एकदम सिखाए ले गए। ए, चमेली, नाच। नाच, रिलिया नाच, रिलिया बैरन, वाह, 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 रिलिया बैरन। रिलिया बैरन। अब ना। ए, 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 हाथ में लगा। अरे हे भैया, हाथ में लगा। अरे छक्का हो मार डरिया है। तो सारे कंपनी तब, ना, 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 वो करो कुछ। का लम चूस लिया? हाँ, दे, सूंघ ले, सूंघ ले। ले, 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 हमार ले, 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 ले। देखा था क्या तरह बदतमीजी करत है यार। ना होते। अरे, चल, चल, घर ए, चल। हाँ, ना। ना होते बिलान दास तो ठीक रहा, झंके तो हम सारी एक खूंचा मार दे, बैठ जाए, जो फुलाए का आयो। ए, गलत बात नहीं। ए दीदी, अगर एको हाथ मार दी तो फैसला होई के रही। फैसला के इनका से कहे जौन जौन कर्म करा जाए है। ई सार बचपन जिंदगी झंड हो जाई। देखा था, देखा था यार, बच्चों दे सारे। अब ये तो जाए पथ मुँह मुहूर्त है। रिलिया बैरन पिया को लिए जाए रे, रिलिया बैरन पिया को लिए जाए रे, रिलिया बैरन। बहुत शामिल हो गए एकदम, देखा। अब भैया, चलो, चलो, ऐसा है कि अब हम सब चलित बाटे, चलो, आप लोग ऐश करा, ठीक है? चला, एक चलो, ठो चलो। दुई औलाद रहे, एक ठो या सारे मेहरा गड़ुआ छक्का पैदा किया हो, और एक ठो छक्कीन। अब जब का करबो? चल, बता रहा। चल। तोहरे चला सार हमार नाक कट गवा। और हमार तो बाढ़त है ना। पता नहीं कौन मेर के सार तू रहे हो। अब हम जाई थे भाग जा परदेस, हम एक मिनट ना रुका, बताओ। हो सार इतना बड़ा फुला कैसे पूरे चौराहा घूमी। कैसे बाढ़ गए हो के रे लड़का रहा था? जानत ना आए हो, लग गए हो कुल मीज मीज बढ़ाए ना पढ़ेंगे तब ऐसे बजे है तब पइहैं कहाँ पैसवा? यह मतलब। अब ओका ले गए, उ तो छक्की नहीं, ओका कुछ करही ना है, ऑलरेडी ओकर पहले से अरे, हमें सबसे ज्यादा खटका हो गए बिटी वाला। उ अब बिटिया ना कहा, छक्किन कहा ओका। हाँ। हाँ, अब उ छक्किन होई गए। तो अब कौन दुनिया में चलबो हमरे सब? हाँ, अब चलो भाग चलो लुधियाना, यही रहबो तो ना आए, वहीं से फोन करके बेच बिकिन के सब पैसा अब वहीं खाओ, वहीं रहो। हाँ। हाँ, चलो, भाग चलो। चल भाग।